हाँ, एक ही बात कही। हाँ, कहो, बताओ। बुरा ना माने, हाँ? अरे, भुकबा ससुर, का बुरा माने? अरे यार, कहा थी ना, हाँ। तू इतना टट्टी करा था ना, अगर कहा थी भगवान कसम, खाए के ना अच्छी कसम, लेकिन कहा थी भगवान कसम, अगर कहूँ टट्टी के कंपटीशन होइ जाए ना, तो प्रथम स्थान तोहरे रहे। ससुर नहीं के, दो दो दिन ससुर बैठ के अपना हगिहैं मुतिहैं खैची खैची भै, तो ससुर हमें कहत हैं। चला गए, खुनबो करबे, चल जल्दी। चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं से दबाओ, जल्दी। काहे बैठ गए रे? अरे यार, बैठबा फुफ्फा, काहे चिल्लाए लागत है? का खा रे, ये तो इतनी देर होई गे। अरे लावा, कुछ पूजा उजा खावा जाए तो चली जाए। अरे शर्मावो ना करते रे, फुफ्फा से मांगत हो। अरे भाई के तुमसे का शर्माए? नहीं है ससुर नहीं के। ला, ये कैश गोल्ड बाटा, ये खा, हम खाबे ना, ना बना। कहा थी ना फुफ्फा, लेकिन यार तहार अयोध्या जिला बहुत खतरनाक बा, लौंडा हमें मार मार के बानर बना दिना और एकदम से। का जाना, ये अयोध्या जिला है, ठीक है, यहाँ से एक जने के रोआ ढील होई जात, नस ढील होई जात सब, ठीक है। और एक बात और, का? हियाँ सब कुछ कर्या, लौंडिया बाजी ना कर्या रे, नंबर पे लौंडिया बाजी करा, बहुत पेला जाबा। ले फुफ्फा, एका खाए ले तो अबे आसी थी वाली। कहाँ रे, मस्त कहाँ, लड़की कहाँ? जात बा। अरे आवत है फुफ्फा, आवत है, अरे आवत है। सारी गवा भाई, अब का बताई, कहूँ पेला ना जाए भाई। अयोध्या जिला जुड़ा जइबू गोरी। अरे ये भाई के भाईवा आवत बाटे। चला जाई भाई, नहीं तो मुख पेले। आय हाय, करेजवा का एकदम जुड़ाए चली गए। लेकिन एक बात यह है, अयोध्या मा माले क कमी ना है ना, एक से एक कटीली माल है। अरे यार, एक ठी बात बताई फुफ्फा, अगर ये हमका मिल जात ना, तो हम कहते भगवान कसम 50 चुम्मा से कम न ली। तो कै ठी लेते हैं? हम 500 चुम्मा लेते। अरे राजा जी, एगो फोन कइ दो, अपने ही हाथे हमर खून कइ दो। ए राजा जी, एगो ए बिकसवा, जा पानी लेके आ, सूर्य घंटा सोवत, मतलब तपस्या करता है यहाँ। जा पानी लेके आ। जाती मालिक, तुरंते जाते ही। अबे कौन हमरे ऊपर पानी डालिस रे भो? अरे भैया, हमार कौनो गलती ना है ना, हम बहुत सीधा साधा है यार, हमार कौनो गलती ना है ना, हमरे बारे में तू भी जानते ना, हम बहुत सीधा है यार, हम तो हरदमे तहार नाम, अयोध्या जिंदाबाद, अयोध्या जिंदाबाद, अयोध्या जिंदाबाद। हमें यहाँ बांधे है यार। अबे ते के लड़का है बे, तेका हम ये दुई दाई देख चुका है अयोध्या में। जानता मालिक, डेरवन पर से आए बा, बिना रेली सुधरे ना। मालिक कहते अब बन के हम ही रेल ली तब पे। अरे यार, सब जने रेलबा तो हम मर जाबे यार। चुप! सारे लेके जब से यहाँ, तब से भड़ास में के हैं, चिल्लाती नहीं है। अच्छा, ये बताओ, कहाँ से आए है ते? वेस्ट इंडीज से। वेस्ट इंडीज से। वेस्ट इंडीज से। West Indies. West Indies के। वेस्ट इंडीज के, वेस्ट इंडीज। वेस्ट इंडीज के। सुना, तू अयोध्या के लौंडन का समझे हा? तो चाहे वेस्ट इंडीज आए हो, चाहे श्रीलंका से आए हो, चाहे पाकिस्तान, चाहे जापान से आए हुआ, अयोध्या में आमना अच्छे अच्छे जवानी झर जात है। देखा सो, जा तो लेके आओ, सारा आज गोबर फेंकी। जा लगता थोड़ा दे तो। जाते मालिक, जाते ही, तुरंते जाते ही। चुप। पकड़ा, चलो। कपड़ा ले। ये सारे बहुत बढ़िया है। चला आवा। जा गोबर फेंक, जा। ले पकड़ा, चला भरा। तुम छीन भरेगा तो बहुत ज्यादा बोलते। हमरे खिया होते ना, तो तुम्हें साड़ी पहन के डांसो करवाइत, नचवबो करित फिर। हाँ, ए मालिक, ए मालिक, देखा तुहका कहत हिया, हमरे खिया होते साड़ी पहिनवा के नचवाई। अबे गरियावत बे। हाँ, हाँ। जा मार के, जा मार के, जा। अरे भैया, भैया, गलती से भैया, भैया। ए मालिक, ए देखा, वो भाग बाटा। भागो, पकड़, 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 पकड़। अरे राजा जी, एगो फोन कइ दो, अपने ही हाथे हमर। अबे भाग गए लागत। अब मालिक का का कहबा? शायद तोहरे जाति भाग गए, लेकिन वो। हमरे जाति का? चला जान गए ना, एकदम अब ना आइए दोबारा। चला भाई, जानता है एकदम। बतावा सारिन का, हमें खटिया में बांध के मारे हैं, गोबरो फेंकवाई हैं। ई बात हम दिल्ली तक लेके जाबे। रुका, हम अब वकील लेके आवत ही। अरे वकील साहब। केस हो, केस हियाँ आया भैया? केस नीचे बैठा, हियाँ बैठा। वकील साहब। का बा? बड़ा घबरा ना हो। अरे यार, तू अगर 10 लाख मंगवा, 10 लाख देबे तुम्हें। हाँ। 50 लाख मंगवा, 50 लाख देब, लेकिन हमारे एक ठी काम करे का है। बताओ, बताओ। एक ठी सार अयोध्या में रंगबाज बनता है, ओकरे ऊपर एक ठी केस करे का है। कौन है सार अयोध्या में रंगबाज बा? हमरे जिला में हमें ना पता है। चला देख ली तो। अरे यार वकील साहब, हमें खूब बांध बांध मारे, ओकरे ऊपर चला केस कर। चला देख ली तो, हमरे रहते सार कौन रंगबाज भी है। का बजे? भाग जा। अरे सारे भाग के जाइए कहाँ? दिल्ली मुंबई छोड़ जाइए, ये हैदरगंज थाना पे ही है। अच्छा ठीक है, ठीक काम कर दो साहब। आज संजय ना ऑर्केस्ट्रा का इंतजाम करा तो। ठीक बा, जा, जा। ठीक है, जा तुरंत जा। साहब, या यही सब हुए, यही सब हुए, हमें बहुत मारे हैं और रंगदारी काटा था हमें। सब, सब रंगदारी। अबे तो फिर आएंगे, फिर गोबर ठोकी का? ए बे, 10 लाख दे दे का? वकील लेके आई, वकील। जितनी तहार गर्मी बा ना, पूरा झर जाए। वकील आई, वकील। का हो केस? अरे यार मालिक, अच्छा ना लागत है, अच्छा ना लागत है, यही एकदम गंदा था।